चाचा, दारू लेते एक शीशी हो। वकील साहब, यार, पैसो ना आया है। यार, तुमको सबको जगह पैसा ना लूट ले मादर तू कोनो का। यार, केका लूट लेवा जाए, और केहू होबे नहीं करते, नहीं कि जहाँ जेहिन देखा गाभिन मनई उन्हें लूट ले आओ, आज दारू हमरे बिना लेके आओ, एक दारू, एक सिगरेट। सुरती खाए के वकील साहब, सुरती उरती ना खाब, हम प्रधान ले खा ले। यार, पैसो नहीं है वकील साहब, दारू। यार, हम कहा था पैसो नहीं है, केहू लूटा जाए यार। केहू दिखाते नहीं है, का बताई। यहीं बैठा। बुला लिया, नहीं का जाए। वाह, नहीं आवत कहाँ का? हाँ? वकील साहब आवत हैं। अरे, बहुत सही मौका पाया, अब इन्हें के लाइन लिया। अरे, बस, बस, बस। हाँ। वो आवत है वकील साहब। आ भैया यार, बहुत सही काम करा। हाँ? भैया मार दे। का करे बता। भैया। ए भैया, हमका जाए दे भैया, यार। कौन ना कराएगा? भैया, हमका जाए दे, भैया। भैया, हमका जाए दे। ए भैया, कहो, का भा, काहे रोवत हो? भैया, हमका वहीं दुई तीन जने मिल के मार के छीन लेन। हम दिल्ली से लौटा रहे भैया। ये कहाँ का है भैया तू? भैया, हमार घरवा गौनम बाटे। केके बेटवा है? भैया, हमका चिंता ना, मंगरू के बेटवा ही। अच्छा, अच्छा। कहाँ लूटेन? यहीं लूटेन है? हाँ भैया, वही नरवा तीन उन जने बैठा रहेन, लूट लेन भैया, केउ देखाते ना आरान हुआ हमका। हुआ चोर चंगाड़ी रहबे करत हन भैया, लूटे बस। अरे यार, शेखर राज आवत है परदेस से यार। हाँ, पता लाग तो फोन करे से लागत आए, आज दारू वारू मिलेंगे आए। मिले, मुर्गा दारू दोनों पार्टी है आज। आवा तो फिर आज देखा था आज, आज मिले ना? हाँ, मिले। कंफर्म ना मिले तो? कंफर्म मिले, मिले। पता लाग ना फिर। नहीं, पता लाग आए, आवत हाँ, पैसा वैसा ढेर ली ना, आवत हाँ। कमान हाँ एकदम? हाँ। चला ठीक है, देखा था यार। भैया, पानी वानी लाई? नहीं भैया, पानी वानी ना पियब, शेखर आवत हाँ, बियर पियब डाली, ठंडा ठंडा। ठीक है। जा, जा भाई। अरे शेखर आ गया, बैठा, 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 बैठा। का भाव, का रोवत था? परदेस से आया, खुश रहा चाहे तो का? भैया, वही नरवा तीन जने मिला रहेन हमका, मार के छीन लेन सब सामानवा। अरे, वो अपने गौना चोरो होइए तीनों। तो कहत रहे ना, पार्टी वार्टी कुछ मिले उले कि ना दे? वो अभिषेकवा होए, सुशीलवा, वकील, वही तीन जने होइए। भैया, कैसे होए? घरे वाले पापा अम्मा सुनिए, का कहिए? का कहिए, कहिए, सब हो जाओ, का कहिए? चला रोवा जिन, तो आज सामान सब मिले, टेंशन जिन ले, सब हो जाए। मिल जाए भैया? हाँ, मिल जाए, टेंशन ना, या दुर्गा, हाँ, सब इनके पहुँच आए पूरा। सब मिल जाए। मिल जाए ना? सब मिल जाए। चला, ठीक है चला भैया। ठीक है। चला, नहावा ला, कपड़ा उपड़ा चेंज कर ले, फिर संझा मिले आए। चला, ठीक है चला, भैया। ठीक है, चल, संझा का समनवा मिल जाए। ठीक है, मिल जाए ना भैया? हाँ, हाँ, मिल जाए। ठीक है भैया। चलो, ठीक है, जा। चलो, जा अपने अपने घरे। काफी पिलाओ यार। कौन सा रहेगा भाई? वही, वही जो समझ रहे हो। सेठ। क्या लाए हो? बैग कहाँ है? और कुछ है? नहीं हो। कमरे में चले जाओ, एक बंदा पैसा ले लो अपना, अकेले जाना। ठीक है, तुम लोग रुको, मैं जा रहा हूँ। क्या चाहिए? कितना पैसा बोल रहे हैं? फोन किए थे। हेलो, हाँ मालिक, कितना पैसा देना है? कितना बोले? 1300 रुपया। हाँ सेठ, थोड़ा और बढ़ाओ ना। क्या बढ़ाओ ना? डेली तो आते हैं यार। चोरी का ही माल तो लाते हो। अरे यार, कौन सा अपने मेहनत का खरीदते हो? यार सेठ, कितना मेहनत करते हैं यार हम लोग। चोरी करने में कौन सा मेहनत? अरे, उसको मारना पड़ता है, उसका भी यार, देखो थोड़ा। चलो, अगली बार से देखेंगे। देख लो, सेठ से बात कर लो यार। चलो, अगली बार से देखेंगे। देख लो यार थोड़ा यार। चलो, ले जाओ उसको। ठीक है। जाओ। कहाँ लेके आवत हैं? अरे यार, कब लाई हैं? आवत हन। इतनी देर हो गई यार, पता लगावा जाए। मिल गया हो पैसा, पैसा। और 1500 रुपये देहे हैं आपके सेठ, ठीक है? ये मोबाइल के ओथा के 1500 देहे हैं, ई में होई है। तो बहुत कम देन, सेठ तो कहे कुछ ना यार। सेठ के कह दिया, सेठ पगला जी, और पैसा देवे करा, नहीं तो फिर समझाए फालतू यार, काम जिन करा। आदमी में जो ना है, वो साला वो कह दे। अरे तुमका बांध लावा एक दिन जा यार। चला, अब एका सुना, अब आगे कोनो केहू से चर्चा ना करे कहा, बाद में कहीं के लेवा जाए, ठीक है? अब की बड़ा हाथ मारा जाए, अब की कुछ बड़ा चीज करा जाए, अब आवा चला जाए। चला।